हे माई, हे माई, तू जितना कुल हो कुल पतोहिन के देत हू, हम्मे कौनो चीज देती हू ना। का देहेन है पतोही के? ए, हम जितना तुहका देइत है, उतना केहू के ना देइत, ना पतोह, ना सतोह, केहू कुछ मानित ना। जौन तुहका देइ के रहत, तुहिन के देइत है। कैसन पतोह कहाँ के? ए, का लेबू बतावा? माई हो, जाना थू, हमरे छोटू कुछ कमाते न धमाते न ना। इतनी गर्मी पड़त बा, इतनी गर्मी पड़त बा माई, अगर एक ठो पंखवा दई देतू, तो ले जाके लगाई लेइत। और जौने घरे हमार बियाह कई दहू, के एको रुपया ना कमाए के ना धमाए के, अब कैसे हम रही बतावा इतने गर्मी में? अरे कौने पंखा में परी हऊ बिटिया, तोहका हम पंखा तो दई देबै। तनकी सबर करा, सबर करा, 10 दिन की बिटिया, तोहका हम पंखा दई देबै, कूलर दई देबै, कौने तो पंखा में परी हऊ। माई, बहुत गर्मी होत, बहुत गर्मी, हम्मे आजे चाही, बहुत गर्मी होत बा। इतना गर्मी होत बा, देखत हो, गर्मी के मारे रहाइस ना होत, बहुत गर्मी होत है माई, तंचो हम रह ना पावत हई। चला बिटिया, चला आजे हम चलित बजारे, तोहका खरीद के लाइके दई देइत है, लेकिन लइके जाबू कैसे? देख तो दई देबै। एक ठो छोटू बाटेन, अइबे जाबे ना करते, कैसे लइके जाबू? माई, भौजी ओजी जान लेइहें ना तो कहिहें कि कुल बिटिया के उठाए के देत ही। अब भौजी के पता न चले पावे माई, नाहीं तो बड़की भौजी ना हम्मे कहियो आवे जाए न देइहें। कहिहें आवा तो कुल हमार सामान उठा उठा लेके चली जात हो, अब आवे के नाय बा। ए, देखत है, देखा ही कैसे माई धिया भुसुर भुसुर बतियात हई। चलत हई, हमहू पहुँचित है, पहुँचित देखित का बतियात हई माई धिया, कवन खिचड़ी पाकत बा दोनों जनी के। अबे हमरे सब कौनो चीज कहब त ना खिचड़ी पाके बूढ़ा के। अब बिटिया के ताई खिचड़ी पकावत ही, रोज खिचड़ी पकावे बैठी हैं। अब यहीं से खड़ी होई के हम सुनब, यहीं से इनके सबके बात हम सुनत हई जौन बतियात हई। जब दरुगहा गजड़िया के साथे बियाह करे हो तो देख परबे करे। माई अगर तू न देबू तो हम रहब कैसे इतनी गर्मी में? ये देखत है भौजी ओजी हैं, सबके रूम में कूलर चलत बा, पंखा चलत बा, इतने गर्मी में हमरे रूम में काव चलत बा? हम तो यही गर्मी में से पकसीत है। ए चला, चला आजे हम खरीद के देइत है तोहका। कूलर लेबू, पंखा लेबू? ए चल, कूलरवे दे देइत तो ठीक रहा बिटिया, कूलरवे ले ले, एक दाही में मरे जरे पार होई जाए, रोज रोज के करे नौटंकी। आज पंखा देब, बिहाने फिर कहबू माई हमें कूलर चाही, कूलर चाही। अरे माई, जो कूलरवा दई देबू तब तो ठीक है बा, हम तो सोचत रहे लेकिन कहत ना रहे है कि अब कहब, कहबू कि देखा हाथ फैलाए हैं। अब जाने दोनों जने के कवन खिचड़ी पाकत बा, अब जाने आए हैं पंखा कूलर ले, पंखा कूलर लेइहें। अब्बे चलित हम जिज्जी से बताइत है, कुल बताइब, कह देब उहे आए हैं। अपने रूम में तो एक ठो पंखा जुहाते ना आए बा हमरे सबके, आए हैं पंखा कूलर ले। पंखा लेइहें आज, इनका हम पंखा लेवाई, बड़की पंखा वाली बनी हैं, पंखा लेइहें, कूलर लेइहें, ले कूलर पंखा, आज इनका हम गर्मी झार लेब पूरा, जितनी गर्मी बा इनके, पूरी गर्मी निकार लेब इनका। ये का सोचे हैं, हमहू केहू के बिटिया हई, इनही ना, इन जाना थी कि हमहिन हई, हमहू केहू के बिटिया हई, आजे हम देखाइब। आजे आपन औकात हम देखाइत है इनका, आजे देखाइत है, जौने के मनई हैं उहे लेइहें। इनके सब के देख ले आए हैं हमार घर बर्बाद कराए। कूलर चाही, पंखा चाही, फ्रिज चाही, एसी चाही, दई द लइके चलें। अपना तो कमाए धमाए के नाय बा, चलें लइके बैठें। का रे ललकी, बड़ी गुस्सा में देखात है। अरे तू का जानबू, का जानबू जिज्जी, खाली बैठी रहत हो। देखा माई धिया कवन खिचड़ी पाकत ब्या। जाती हैं बिटिया के ताई कूलर ले आए। ए हमरे सबका कहियो कूलर देहे हैं लइके, एक ठो पंखा जुहाते नाय बा। बिटिया के ताई कूलर लेइहें, वो देख लिया है, ये देख लिया घर के लीला। आजे हम भन्नी भद्रा उतार लेब, हम छोड़ब न केहू का, कि तो हमहू के लाइके दई देइहें कूलर। इनके बूढ़ा के आज हम बताइब, इनके बुढ़पवा हम हेरवाई देबे। का जाने हैं, जितने सीधी है उतने हम सीधी ना ज्यादा है। अरे चुप रहा, चुप रहा, बस सुनिहे बूढ़ा त कहिए देखा इहे पतोहियन के, देखा ई कैसे आड़े आड़े बतियाती हैं। ए, चुप रहा, ले द बहनी, ले द, देखी त कई दिन लइके देत ही, 4 दिन हाथे में पैसा बा, दे दे। चल माई, चल जल्दी से, देर ना कर। माई अगर यहीं बैठी रहबे त हम कब खरीदब, कब लइके जाब? चल बहिनी, चल जल्दी से चलत हई, खरीद देइत है, तोरो जियरा रह जाए। जिज्जी, अब पीछे पीछे जाऊ, पीछे पीछे जाऊ, देखू तो कितने खरीदत ही जिज्जी, जाने तो रहबो, जाने रहू तो आज बड़े जने से बताइत है कि हे देख ले अपने माई के चोरी चोरी काव करत ही। अरे बहिनी, काउ करिहें बड़े जने, आज ओनही त लायक होतेन तब का, जब ओनही लायक होतेन ना त आज हम सुधर गए होइत बहिनी, लेकिन ओनही लायक ना है, वही के नाते हम भोगत हई। ना तो कमरा में एक ठो पंखा बा, ना एसी बा, ना कूलर बा, कुछ ना बा बहिनी, यही गर्मी में तप जात हई, लेकिन उनके हैया धरू के कुछ देखात ना बा, निमहुर काटू का। आज उहे निमहुर काटा ठीक होते तब का, तब तो जान ले हमहू एसी क हवा लेइत, बैठी रहित रानी बन के। उहे जिज्जी, उहे दखिनहिया वोहिस केहू के ना लागत, अलगे होई गे। लेकिन आधा अलगाई गे, अब रहें जवन मन काहे करें, अपन उहो अपने मन के एसी ओसी लगाई के देखा बैठी रहत रूमे में। जिज्जी, काल हम गा रहे, ओकरे रूमवा में इतना ठंडी लागत जिज्जी, गर्मिया है नाय परत, इतनी मजा आवत है, हैं? कम्मर ओढ़ के सोई रही जिज्जी, कम्मर ओढ़ के। और ये हमरे सब बा, गर्मी के मारा एहर ओहर, एहर ओहर नाचित है। अब तो जिज्जी हमहू आपन बटाई लेब। अब आजे हम बूढ़ा से कहब, अब्बे लावे कूलर तो बताइत है। आजे बूढ़ा से कहित है, हमरो बाट दे, हमहू आपन चाहे एसी लगाई, चाहे कूलर, और चाहे जैसे रही। अरे बटाई ले बहिनी, हम तो ना बटाई सकित, एक जने हमरे सुनबे न करतेन। हे माई, हे का जनी का दोनों भौजी भसर भसर बतियात हैं। उहै देखा, का जनी हमरे सबके बतिया सुनित नाय। वाह, उहै दोनों भौजी हैं। ए, सुन के का करिहें, एक चवन्नी देत हिन का कमाई के, जवन सुनई दर परी ब्या। एक चवन्नी केहू हम्मे देहे ना है कमाए कमाए बिटिया, हम अपने पैसा के मलकिन हई, उनके सबके ना। चला बिटिया, चला ही लागे तोका खरीद के लाइ के दई देई। आवा माई, जल्दी जल्दी आवा, अब्बे रात कई देबू। चल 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 ललकी, पीछे पीछे चल, अपने से लोग देखी जाए काव बूढ़ा खरीदा थिन, काव दे थिन। चल पीछे पीछे। अरे जिज्जी, पिछवे पिछवे लाग है, पिछवे पिछवे अइबू। हम आज बूढ़ा के साथ ना छोड़ब, वे काव जाने हईन। हाँ, पिछवे लाग रहे, पिछवे साथ ना छोड़े लायक बा।